अब हमरे बगली की यहाँ तेली, उनका लौड़ा है कि पप्पू पेली। अब भाई लोग, और का हाल बाटे? बढ़िया, हाँ, सब जने? हाँ, तू लोग तो बढ़िया ही होगा। महीने के पनौती, गाँड़ फटी है, लंगोटी गायब है, का करी अब, बड़ी समस्या में ही। एक तो ये नेटवर्क मार्केटिंग वाले भाई साहब, ये आजकल के लौंडन पता नहीं का गाँड़ में किरवा घुस गा है नेटवर्क मार्केटिंग के। ये लौंडन के नेटवर्क मार्केटिंग करे सूझ गई है, सबके साले चूतिया बनावत फिरत है। आस पड़ोस वाले के खाए डात है, जिए न देही, जिए के बाय होइ गई है नेटवर्क मार्केटिंग। का बताई भाई साहब, भाई हरा, अब तुही लोग अहा हमरे आगे। अब हमरे बगली की यहाँ तेली, उनका लौड़ा है कि पप्पू पेली। अब उ साला एक दिन हमका मिल गा और नेटवर्क मार्केटिंग बतावे लाग। पहले बैठाएस, चाय पियाएस, साला एक तो कितना कंजूस आदमी, पहली बार चाय पियाएस, और जब चाय पियाएस, आधी चाय खत्म भई, तब ऐसे ओकर कीड़ा चालू होइ गया, खुजली करब शुरू कइ देहस नेटवर्क मार्केटिंग। और जब नेटवर्क मार्केटिंग शुरू कइ देहस, तो अब बतावे लाग बड़ा बड़ा चीज, जब बड़ी बड़ी चीज बतावे लाग, बंद कर यार। तीन। हमहू सोचे कुछ बतावत है VIP, चला बताई, अब कम से कम कुछ काम धंधा मिल जाई। तो अनुसार बतावे लाग, कहेस एहमा जोड़े जोड़े काम आहे। हम कहे कौन जोड़े जोड़े काम? कहेस सबके मतलब ऐसे चैन बनावे का, चैन। कहे कौन चैन बनावे का है? कहेस ऐसे दू जने के जोड़ा, दू जने के जोड़बे, चार जने होइहीं, चार जने से आठ जने होइहीं, आठ जने 16 जने। मैं कहे तब का होई बे? कहेस कि पैसा बनी, एहमा तू लोगन के जोड़त जाबे, तोहार पैसा उतरात जाई। हम कहे कितना पैसा उतराई जाई? कहेस इतना पैसा उतराई, घर होई, बंगला होई, गाड़ी होई। कहेस दाढ़ी आवे से पहले तोहरे गाड़ी होइ जाई। हम कहे यह सही कहत है। कहेस कि पति बने से पहले तू करोड़पति बन जाबे। मतलब ठीक है, यह है, पति बने के बाद करोड़पति बन न पउबे, काहे कि बियाह हो इज्जत के लिए, गाँड़ फटे मुद्दत के लिए। का बताई भाई लोग, साला रटई लाग, हमका ऐसे बात बात में इतना अंदर तक घसोल ले गया, इतना गहराई में लेके चला गया कि समझ ला निकरब मुश्किल रहा, मगर उहे निकरबउ भा। कहेस कि अब चला ऊपर ले चली तोका। हम कहे कहाँ ऊपर? कहेस चलबे तो लियाए गा हमका। फिर हुआँ बताएस, ओकर बॉस वॉस बैठा रहे, सब साले टाई लगाए के, अपना उ सार मंगनी सूट पहिने रहा, गाँड़ में बेल्ट लगाए ले रहा, चला गा रहा VIP बन के। और फिर बैठाएस, कहत है कि सब इनकर बहरवा जौन मर्सिडीज खड़ी है, नहीं कहता है। हम कहे का बे तहूँ मर्सिडीज, BMW, Fortuner सपना देखावत आ साले, साइकिल पंचर होइ जात तो साला गाँड़ फट जात है, बनी कैसे? पैदल साला 4 दिन सफर करी थी। हाँ? कहत है नहीं नहीं, सब सही होइ जी, गाड़ी होइ जी तोहरे, बंगला होइ जाई, विदेश ट्रिप करब्या, विदेश घूमब्या। हम कहे भो साली, गाँड़ फटी रहा है, लंगूट गायब ही है, साले विदेश घूमब्या। खेत में गेहूँ चाउर पैदा होता है, खात पियत परा ही कम से कम हियाँ, तोहरी तरह चाले चली सूट पहिर के हुआँ, जैसे बराती में रसगुल्ला के लिए लाइन लगाए हो साले, ऐसे बन के आई है। ढेर में नहीं है। हम कहे बेइज्जती का करता ही? कहत है कि नहीं नहीं, शांत रहा। हम कहे ठीक है। फिर और बताएस यार, हमका लियाई गया, हमहू कहे चली माने ले एकर बात, लेकिन लइ गया साला 6 महीना से टहरत हई, चारों मनई नहीं जोड़ पाए। अब ससुर अपना दादा दादी, मामी फूफा और चाचा चाची, बाप माई, साला पूरे खानदान के जोड़ डाले है, पूरे रिश्तेदारन के जोड़ डाले है, सबके ठगत है, चूतिया बनाया है। हम कहे अबे हमसे ई ठगी न होइ पाई। कहेस कि नहीं नहीं, ऐसे करे के परी। हम कहे का करी, कहाँ से ठगी बताओ? कहत है ऐसे जोड़ता है ना, कहा सबके, सब रिश्तेदारन को जोड़ डाल। मैं कहे अच्छा। फिर रिश्तेदारन से बात करे, उन्होंने बात करे तो अलगे रोना रोएन, फिर हमार गाँड़ फटी। तो फिर कहे कि अब का करी, 6 महीना बीत गया, अब साला चड्ढी खरीदे के पैसा नहीं आए। का बताई भाई लोग, कभू ऐसे ना करा। फिर उसे हम कहे कलाकार हूँ, मक्कार नहीं। भाई लोग, कभू नेटवर्क मार्केटिंग में जाया, वरना गाँड़ फट के लंगोटी होइ जाई।